का बताई यार, हम तो मेला मा फंस गए यार। वाला देख लियो बहुत, ससुर पूरा रुपया खर्चा कइ दिहिस मोटकी। अब अक्कल दाएं चुई पुई करियो ना, सीधे निकल चला घरे। 7,500-8 हजार रुपया लाए रहन, कुल ओमन से खर्चा होइगा, अक्कल पैसा बचा नाहीं ना। अरे दुलहिन, आवा खाइ लिया हो, तोहरे सब बहुत बढ़िया चाट बा, स्पेशल बा, सबसे अलग बा। सुना ता चुलबुला पप्पा, देखा ता छेदी का कहता है, स्पेशल चाट बा। ए, ई बुढ़वा तो सार और दिमाग खराब के बा। जल्दी से पैसा निकाला, कहत है, हमरे सबके चाट खवास लाई बा। आई जा मोटका, तोहरे सबका बढ़िया वाला चाट खवाइ दिया था। ऐसा बस चाट खाए ना घाबुरो होई के जा, तुमका स्पेशल वाला चाट खवावे के पड़े। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। अरे मोरी माई हो, केतनी भीड़। अरे भैया, भिरिया तो बहुत तगड़ी बा भो, बहुत मनई आए हैं हो। जौनी ओर नजर घुमावा तौनी ओर देखत हा, मनई मनई देखात है। अरे बेटवा, भीड़ रहे काहे ना राजू, सब परिक्रमा कई के आए हैं, अब आए के सरजू जी मा नहाई हैं, ओकरी बाद में मेला वाला देखी हैं। अरे भैया, हमरे तो लागत बा जाड़ा यार, कैसे नहाब भाई? चला जल्दी से अपने से नहा लिया जाए, चला जल्दी नहा वहा लिया जाए, ओकरी बाद मेला वाला देखा जाए। हाँ हो दुलहिन, सही कहत हया, चला जल्दी से अपने से नहाए धोए लिया जाए, ओकरी बाद मेला वाला देखा जाए। अरे दीदी, हमें तो बहुत तेज जाड़ा लागत बा, हम तो ना नहाब वहाब, नदिया के पनिया और बर्फ रहत है। अरे बहिनी, अयोध्या आए के ओकरी बाद में सरजू जी में अक्को डुबकी नहा ना, तब तो जाना अयोध्या आउ बेकारे बा। अरे दीदी, हमें तो बहुत तेज जाड़ा लागत बा, हमार तो नहाए धोए के हिम्मत नाहीं करत बा। अरे बहिनी, डरा ना, सरजू जी में डुबकी लगा, अब्बे देख सब ठंडी उंडी सब गायब होइ जाई। वैसे सढ़वाइन तो बतिया सहीन कहती हैं। जानिस चुलबुला क माई, आज ठंडी बहुत तेज होती बा रे, हमरे बहुत तेज जाड़ा लागत बा। हम तो कहत है नहाए धोए के रहे दे, चल चली मेला वाला देख के निकल चली घरे। हाँ, तुम्हें तो और जाड़ा लागत होई। अरे जब तू घरे नाहीं नहाते का हियाँ नहाबा? तुमका तो और 50 ठी बहाना करे कह दिया। अरे मोटका, हम बहाना नाहीं करत हई। देखत है कोहिरा उरा परा बा, ठंडी बहुत तेज होती बा रे चुलबुला क माई। अरे बेटवा बनवारी, तू नहाए से इतना डेरात है राजू। अब अयोध्या आया है बेटवा तो नहाए लिया सरजू जी मा जान्या, जितना पाप वाप किहे होबा सब धुली जाए यही मा। तोरी बुढ़वा कैसी तैसी, सारे हम पापी दिखाते हैं का? अरे बेटवा, नहाए लिया, काहे इतना ऊ करता है? अरे हम तो जब अयोध्या आए तो जरूर दो चार डुबकी लगाए, बढ़िया नहाई थी, ओकरे बाद ही जाई थी। ई सार बुढ़वा अपना तो मरबो करे, सार हमहू के लेके जाए साथ हम। चला, अब ज्यादा बतकही ना करा, चला जल्दी नहाए वहाए के, ओकरे बाद चला मेला वाला देखा चला जाए। अरे चुलबुला क माई, कहाँ नहाबी? हम देखत है एकदम मनई मनई भरा है पूरा। घाटे कहूँ जगह नाहीं खाली बा, देखत है बहुत भीड़ बा रे, यहाँ नहाए वहाए ना मिले। अरे बनवारी बेटा, वो हो वहरिया देखो, वाह वहरिया खाली दिखात बा हो। चला वही वहरिया अपने सब नहाए लिया जाए भैया, तो भीड़ ना दिखात बा। चला चला जल्दी। हाँ छेदी काका सही कहता, हाँ वहरिया भीड़ उड़ नाहीं नजर, चला वही वहरिया नहा लिया जाए। का बताई, लागत बा आज नहाइन का परे यार। घरे रहत रहा भाई तो बाथरूम बंद कई के आराम से मुंह धोल के, बार बार भिए के भाई, कच्छा वच्छा धोई के, ओकरे बाद कह दिया कि नहाए ले आई। अब भाई हियाँ कौनो बहाना न चले यार, लागत है नहाए के परे। ए सरजू माई, मनौती हमर पूर करियो, हे सरजू माई, मनौती हमर पूर करियो। ए, अरे मोरी मैया हो, इतना जाड़ लागत बा, इतना ठंडा पानी बा। अरे मोरी मैया, ए मोटकी हमें मारे ताई मनवावत बा। उड़ी, अरे मोरी मैया। सरजू माई हो, जय सरजू माई। आहा, नहाए मजा आ जाती है। अरे दीदी, अरे दीदी, बहुत ठंडी लागत बा। ई मोटकी हमहू के मारे, हमरे सढ़वाइनियो के मारे। अरे मोरी माई, इतना ठंडा पानी बा, मोटका नहाए के परी बा। अरे नहाए रहा बेटवा, पाप धुल जाए कुल। तना बढ़िया से नहाबा बनवारी बेटवा, तोहार ओतने पाप वाप सब धुले। अब सारे बुढ़ावा, सारे हमार दिमाग खराब के है ना, बना सारे यही तुमका डुबाए के सारे मार डराउब। अरे ऐसी तैसी, सारे हम जैसे कौनो पाप वाप करके आए हैं, ये पाप धुले आए हैं हम। अरे मोरी मैया, अरे बहिनी नहा ले, थोड़ी और नहा ले। अरे तू नहा चुलबुला पप्पा, का हमें ताकत हा? अरे मोटकऊ देखत है एकदम ठंडी से हम कांपत है कैसे। अरे मर जाब रे यही मा, इतना ठंडा पानी बा। पूरा हो पनिया ठंडा बा, लाओ देखी तो। अरे हाँ हो, ई तो बहुत ठंडा पनिया बा हो। अरे भाई, यहमा नहाई ले तो जूड़ी बुखार पकड़ ले। यही बुढ़ौती में भाई पुट्ट न होइ जाई। यहमा तो भाई हम ना नहाए वहाए पाउब। अरे सरजू जी, पार करो हमरी तू नैया। चल था, ऐसे पानी वानी छिचकार लिया, अब होइ जाए हमार नहान। अरे मोरी माई हो, अरे यार, ई तो पनिया छिट्ठवो सार बहुत ठंडा बा हो, एकदम जैसे तेजाब गिरा बा। ए सरजू माई, आ मुरड़वा में लगाए लिया, बरवा बरवा की जान जाम जाए। जय हो सरजू माई, जय सरजू माई। ई का करता है बुढ़ऊ? अरे भैया, नहात है यार, नहाना करत है। सारे ऐसे नहा जात है, खाली सारे पानी छिचकार के काम चलावत है। अरे भैया, वो पनिया बहुत ठंडा बा हो। अच्छा बुढ़ऊ, तुमका सारे ठंडा लागत बा? अबहीं तो सारे बहुत हाँकत रहा कि हम जब आई थी तो नहाई थी खूब सरजू जी में, ओकरे बादे जाई थी। अरे भैया, बहुत ठंडा बा यार पनिया। अरे हमें तो जबरदस्ती नहवाई दिहा, अपना सारे खाली छिड़क के काम चलावत है। अरे भैया बनवारी, अबहीं तोहरे सबके नई उमर यह है, नवा खून है राजू, नहा तोहरे सब बढ़िया। भैया हमार देखत हा राजू, बुढ़ौती में यार अब ठंडी वंडी पकड़ लिया यार, पुट्ट होइ जाई। अरे छेदी काका, आवा, नहाते काहे नहीं? अरे दुल्हन, नहा, नहा तोहरे सब नहा, हम नहाए लिहन, हमार स्नान होइगा पूर। ये देखा एका बुढ़ावा सारे का, हमरे सबका सार चढ़ाए के हलाए दिहिस हम, अपना सार खाली छिड़क के पानी सार कहत बा हमार स्नान होइगा। पर ई बुढ़ावा का ऐसी तैसी सारे। चला भैया, नहाए वहाए भा हुआ तो चला निखरा, चला मेला वेला देखा जाए। अरे मोरी माई, सार बुढ़वा मरवाए दिहिस हमें। अरे मोरी मैया हो, इतना तो ठंडी, अरे दहिया वहिया में एकदम जैसे बर्फ होइ गए बा। हाँ बतावा मैडम जी, कै पत्ता लगाए दी चटवा? अरे भैया, कैसे दिए था, कै रुपया पत्ता चटवा बा? अरे मैडम जी, पैसा वैसे चिंता ना करा, बताओ तुमका कितना चाहिए, कै पत्ता चाहिए चटवा, तोहरे लिए सस्ता में लगाए दिए। देखत हा छेदी काका, 2 घंटा से खड़ा है अपने सब, अपने सबके वारी सार देखते ही ना है, देखत हा वही मेहरारू वारी देखत बा सार। अरे मैडम जी, बताओ कुछ कि कै पत्ता लगावे का है? अरे पहले दमवा तो बतावा, तो अब बतावा जाए हमरे सब। अरे पहले बताओ बा तो कै रुपया पत्ता लगावत हा चटवा? अरे मैडम, पैसा कमे दे दिए थोड़ी बहुत। सारे मैडम के बाप। का भा हो भैया, काहे इतना चिल्लात हा हो? का चाही? सारे कटहर चाही हमें, देबा? अरे भैया, आंधर बहिर हा का? हम कटहर वटहर ना बेचत हई, चाट बेचत हई, चाट। वो तोरी ऐसी तैसी सारे। अरे चाट बेचत हा सारे, तो खाली मेहरारू के देबा तू? कब से सारे हम यारी खड़ा है, गोहरावत है सारे, तो सारे ध्यान खाली मेहरारू कारी बा। अरे भैया, ये बात ना यार, अरे ये मेहरारू पहले आए हैं तो इन्हें तो पहले दियो। हाँ बताओ मैडम जी, कै पत्ता लगाई चटवा? अरे भैया, हमरे सब एक्के साथे आई, वो हमार जीजा हुए, जीजा, वनही से पूछा, वनही पैसा देंगे। अच्छा अच्छा, तो भैया तुहिन हुआ घर मालिक का? अबहीं जब पैसा के बात आया तो सारे तुमका हमारे सबका ख्याल भा, तोरी ऐसी तैसी सारे। अरे दू दू पत्ता चाट लगा जल्दी। अरे दादा, लगावत है, लगावत है हो, दू दू पत्ता लगावत बा। हाँ भैया, दू दू पत्ता दिया पहले, खा लिया जाए तो फिर और लिया जाए। और भैया, हमारा वाला तनी तीत कर दिया जाना, कड़वा कर दिया, हाँ। और हमारे में खट्टी और मीठी चटनी डाल दिया भैया। अच्छा अच्छा, ठीक है। आ, सुन बे। हाँ बतावा बुढ़ऊ। सारे हमार वाला बढ़िया एकदम चटकोर बनाई, और हमार जौन है ऊपर से प्याज और का कहते मुरई हो, मुरई डार दीस। जा यार छेदी काका, तुहूँ मुरई उरई डरवावत हा। बे मुरई टुरई खाए के भर भर पतबा, अरे बे पूरा गंधवाए देबा सारे। अरे नाही बेटवा राजू, मुरैया हमें नीक लागत हो। हमार वाला में ज्यादा तीत उत ना करिस, वैसे बना सिंपल। मिर्चा उर्चा डारिस ना हमरे में। अच्छा अच्छा, ठीक है भैया, बनावत है, बनावत है। दीदी, चटवा बहुत मस्त लागत बा ना? हाँ बहिनी, नीक तो लागत है, बहुत मस्त बनाए बा। अरे वाह, बहुत बढ़िया चाट बनाए है बेटवा। अरे तो दादा, 80 साल से चाट बेचत हई। सारे हमरे वाले मिर्चा काहे डार दिस? इतना तीत सारे लागत बा। अरे भैया, मिर्चा ज्यादा नाहीं डारे ही तोहरे मा। अरे मोरी माई सार, बहुत तीत है यार चटवा ई। अच्छा, कै रुपया भा तोर चटवा के? अब भैया, 15 रुपया पत्ता चाट है, दो दो पत्ता तोहरे सब खाया, चार ही होइगा। बाकी दोनों मैडम जी आठ आठ पत्ता खाए हैं, तो 16 4 20, 20 पत्ता होइगा भैया। 15 दूना 30, मतलब 300। 300 रुपया भा भैया, लाओ 300 रुपया दिया। अरे सारे, 300 रुपया चाट होइगा? अरे भैया, 20 पत्ता कम थोड़ा हुआ था। अरे सारे, इतना महंग कब से चाट होइगा? अरे भाई, लागत है कि तू बहुत साल बाद चाट वाट खाता है। अरे सारे, 5 रुपया पत्ता चाट मिले तो तू सारे 15 रुपया बतावत है। अरे भैया, चाट के क्वालिटी हुआ था, हमार फेमस दुकान है, यहाँ 15 रुपया में आटत नाहीं। अरे चुलबुला के पप्पा, का ज्यादा बहस करत हा, दिया पैसा, चला जल्दी। हाँ जीजा, चला, अब हमरे तो तीत लाग बा, चला जलेबी वलेबी खावा जाए। हाँ, हाँ, सही कहत है बहिनी, चला जलेबी वलेबी खावा जाए। हाँ भैया, चला कुछ मीठा होइ जाए यार। अरे बुढ़ऊ, तू अपन पैसा हमरे डोलाए हा, अपन पैसा दिए निकाल के कर लेम सारे। का बताई यार, हम तो मेला में फंस गए यार। वाला देख लियो बहुत, ससुर पूरा रुपया खर्चा कई दीसी मोटकी। अब अक्कल दाएं चुई पुई करियो ना, सीधे निकल चला घरे। अरे बनवारी, काहे इतना राजू गुस्साता है हो? का हमार गरमाता है? तोहर बड़ा भारी पैसा खर्चा कई देहन। अरे मटकऊ, बाजारी में हरी वारी घूम घूम 15 जगह ही चाट, चाउमीन, समोसा, जलेबी खाती है, तो कहे जाती है कि पैसा नहीं खर्चा भा? 7,500-8 हजार रुपया लाए रहन, कुल ओमन से खर्चा होई, अक्को पैसा बचा नहीं ना। ए तो इतनी दूर से मेला देखे आवा गा बा तो खाओ ना जा चाट वाट। ए तोरी मेहरारू के, ये सहाही मेहरारू तो पूरे दुनिया में ना होई है। अरे चला भैया, बढ़े रहा हो, रुका ना। चला हो दुल्हन, चला आगे बढ़ा। हाँ भैया, चाट ले लिया, गर्मा गर्म स्पेशल चाट, फुलौरी के साथ चाट मिल रहा भैया, आ जाओ, आ जाओ, गर्मा गर्म। अरे भैया, चाट बिकात बा हो का? अब बुढ़ऊ, तुम्हें का कम परा बा? आइए भैया, बढ़िया चाट, स्पेशल चाट, हमारा चाट जिसने नहीं खाया वो जिंदगी भर पछताया। अरे भैया, स्पेशल चाट लागत बा हो। चली एक आध पत्ता यार खाए लेई, वैसे अपने मेहररुओ के ताईं ही पैक करवा लेई। अरे चटवा तो बहुत बढ़िया महकत बा। आवा गठरी वठरी यहीं रखी जाई, एक पत्ता चाट पहले खाई। लावा भैया, एक पत्ता चटवा दिया तो हो। लिया बुढ़ऊ दादा, खा, तुम्हें जवानी याद आ जाए। अरे लावा देखी तो बेटवा। अरे हाँ तो हो, चटवा तो बहुत मस्त बा। ए जीजा, ए जीजा, सुनो तो, हाँ। बा का भा तुहे सढ़वाइन? अरे जीजा, जलेबिया खाए रहन तो मिठास लाग गए बा, तो कहत है कि एक आध पत्ता चटवा हमहू खवाई देते। ए चुलबुल के पप्पा, सुना तो, हाँ, हमरे सबका एक आध पत्ता चटवा खवाई देते। मटका, अब्बे खवाए तुहे चाट। 20-20 पत्ता चाट, चाउमीन और जलेबी 5-5 किलो खाए बैठी है मटका, अबहीं और चाही इनका खाए का। अरे दुल्हन, आवा खाए लिया हो, तोहरे सब, बहुत बढ़िया चाट बा, ई स्पेशल बा, सबसे अलग बा। ए, सुना ता चुलबुला पप्पा, देखा ता छेदी का कहता ई स्पेशल चाट बा। ए, ई बुढ़वा तो सारा और दिमाग खराब के बा। अरे जीजा, चला चटवा खवाई दिया। लावा जल्दी से पैसा निकाला ता कि ना तू जल्दी। मटका, पैसा वैसा नहीं ना हमरे लगे, खत्म बा सब। कहत है पैसा दिया ता कि ना तू सीधे में? ए, देखा मटकऊ का गुर्रात ये है। जीजा लावा पैसा जल्दी से, हमारे चाट खावा जाए। जल्दी से पैसा निकाला, कहत है, हमरे सबके चाट खवा से लाइबा। आई जा मटका, तोहे सबका बढ़िया वाला चाट खवाई दिया था। ऐसा बस चाट खाए ना घाबुरो होई के जा, तुमका स्पेशल वाला चाट खवाए के पड़े। ये ले मटकी, ये ले, लात वाला चाट खा। अरे बनवारी बेटवा, ई का करता हो? बुढ़ऊ, तू सारी चुप्पे रहे, नहीं रब्बे तोहू के यहीं सारे गिराए मारब। अरे बीच में आया ना सारे, छोड़ावे नहीं जाने रहे। ए दुल्हन, हम काव करी? ले मटका, ई ले, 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 ले मटकी खा ले। ले सनवाई और खा ले चाट, ले, ले। और खा ले, ले, ले। ए मटका, और खा ले, और खा ले। ये सब चाट, ले, लात वाला चाट खा।